कलुआ, ई तू केके लेके आए रे? ई के आए तोरे पिछवा खड़ा है? तोहार के लागे? बप्पा, ई हमार मेहररुआ आए, तोहार पतोहिया, जौने से बतिया करवावत रहन फोनवा पर, ई वह आए, दिल्ली के आए। अरे, थोड़ा मॉडलिंग मा ही और संभल के बात किहो, नहीं अंग्रेजी में बोलत ही। अच्छा, ई वही आए जौने से तू हमसे बतिया करवावत रहो? अरे, एका हुआँ दिल्ली से लेके कैसे आए हो? एके माता पिता से ऐसे बताए लेके आए हो कि एका भगाए लेके आए हो? ताकि पुलिस आवे, हमरे दरवाजे पर खटखटावे। अरे नाही बप्पा, शहर में रहत रहत तो हमारी ऐसे दोस्ती होइ गए है। यही के फैक्ट्रिया में तो हम कमवा करीत है, तो ये इनके यहाँ हम रहत रहन और हम अलग कमरा नाई लिहा रहन बप्पा, हम इन्हीं के यहाँ रहत रहन। इनके पापा जे हैं, वो हमका बहुत मानत रहे, बहुत मानत रहे पापा। अरे हमें अपने बेटा से ज़्यादा अपना हमका मानत रहे। तो ऐसे दूर काहे खड़ियाए हो, इतनी देर से खड़े हो? और एका जल्दी से अपने मम्मी का गोहराओ और फट से इनके कुछ पानी पत्ता लेके आवे। इतनी दूर से आए हैं बेचारी, 1 घंटा होइगा आए और यही बातें कहानी में दूरिन खड़ियाए हो। अब इनके कुछ सेवा सत्कार करो, इतनी दूर से आए हैं, भूख लाग होई, कुछ पानी वानी लेके आओ, पानी पियाओ, फिर खाना बनाओ होई, खाना खवाओ। अम्मा हो, अम्मा देखो या तोहार पतोहू का लइके आयन है। आओ, आओ, जल्दी आओ, निकलो घर में से, खाना वाना बन गवा। लागत है अम्मा घर मा नाई ही, कहूँ घास वास काटे तो नाई गई है। चलो बाबू घर मा कुछ खाए पी लो, अतनी दूर से आए हुए बैठो, और तब तक भरे में अब्बे हमार अम्मा आवत ही, कहूँ गई है घास वास काटे, और तब तक बैठो, पंखा वंखा चलाए दे, आराम करो। ओ भैया, घर मा बैठो दुइ जने, आराम करो तब तक। अब अतनी दूर से आए है, कहाँ जइहो अबहीं तुरंत? और दुइ जने आराम करो, अम्मो तोहार नाई है, कहूँ गए हैं घासी कइहाँ, अब्बे लौट के आई हैं, तो हमका जो पूछिहैं तो बताए दो कि गए हैं बप्पा बाजार, ठीक है? ठीक है बप्पा, जाओ, हम अइहैं अम्मा तो बताए देबे कि बप्पा गए हैं बाजार। कहाँ गयो रे? कहाँ हो? उठ, उठ, चलो। हो बप्पा हमार आइ गया, हाली से खड़ी हुई जाओ। हाँ, बहुत डरपोकने बप्पा कहिन, इतना डरात हो कि जैसे वे घर में आए, तैसे तू अपना खड़ा होइ गयो कुर्सी उर्सी छोड़ के। अरे, बहुत डरपोकना हो। अरे पगली, अपने से बड़न के तुरंते सम्मान कीन जात है। फिलहाल ये तो हमार पापा आए। अरे हम इनके सामने बैठे रह जाई, अपने मेहरारू के सामने बैठे रह जाई, और ये आवे देख लें तो हमरे अस आदमी नीच कहाँ? अरे हम धंस जाए, चुल्लू भर पानी में डूब के वैसे मर जाए चाहे, जो को हम तोहरे सामने बैठे देख लिए तो।